Hey guys, welcome back to my channel Rupali Dubey Official। और आप सब कैसे हैं? I hope सब ठीक होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। सो फ्रेंड, मैं आज फिर से आप लोगों से मिल रही हूँ एक नए गाने के साथ। ये गाना जो है बहुत ही अच्छा गाना है, ये नाच का गीत है, अवधी गीत नाच का। तो ये बहुत ही अच्छा, बहुत ही प्यारा गाना है। तो आप लोग प्लीज़ इसे सुनिए और बताइए कि आप लोगों को कैसा लगा। हमें तो बहुत अच्छा लगता है ये गाना। तो आप लोग प्लीज़ सुनिए, बताइए कैसा लगा आप लोग को, कमेंट ज़रूर करना सुनने के बाद। तो ठीक है, मैं स्टार्ट करती हूँ, आप लोग बताइएगा ज़रूर। छूटले माई बाप बिरनवा सजनवा तोहरे करनवा ना। छूटले माई बाप बिरनवा सजनवा तोहरे करनवा ना। राजा दशरथ असि बाबा छोड़ली, छोड़ली कौशल्या महतरिया सजनवा तोहरे करनवा ना। छोड़ली माई बाप बिरनवा सजनवा तोहरे करनवा ना। राम लखन अस भैया छोड़ली, छोड़ली सीतल भौजैया सजनवा तोहरे करनवा ना। छुटले माई बाप बिरनवा सजनवा तोहरे करनवा ना। गुड़ुई खेलत मोरे बहिनी छुटली, छुटली कुंवर बहनोइया सजनवा तोहरे करनवा ना। छुटले माई बाप बिरनवा सजनवा तोहरे करनवा ना। सो फ्रेंड, हमारा गाना कैसा लगा आप लोग प्लीज़ कमेंट ज़रूर करना। और हाँ, जो लोग मेरे चैनल पे नए हैं, वो लोग प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक, शेयर, कमेंट करें। और हमारी वीडियो कैसी लगती है प्लीज़ कमेंट में ज़रूर बताएं। और कमेंट ज़रूर करें कि गाना कैसा लगा आप लोगों को। और हाँ, अगर आप लोगों को कोई भी गाना चाहिए, आप लोग प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताना, हम लोग ज़रूर गाएंगे वो गाना। तो ठीक है, फिर मैं ये वाली वीडियो यहीं पे एंड करती हूँ। अब जो भी रहेगा नेक्स्ट वीडियो में रहेगा, नेक्स्ट गाने में मिलूँगी मैं कल इसी टाइम आप लोगों से। तो फिर ठीक है, मैं चलती हूँ, तब तक के लिए टाटा, बाय बाय, राम राम।